का मैडम? हाँ। ऐसे बैठी रहबू तो ऐसे मतलब चुनाव जीत जाबू? का करी भैया, दिमाग में बहुत टेंशन बाटे। बाहर देखा था घेसरावन, घेसरावन बहुत प्रचार करते हैं पूरा गांव में। उन्ना खड़ा है इलेक्शन। और का? पता करे मुंशी बा। का जनी इलेक्शन में खड़ी होत है, का जनी जीती कि ना जीती। वैसे सबके साथे हम अच्छे करे है, बुरा नाहीं करे है, देखा वोट वोट देत जात है कि ना। मुंशी, पता ना आज काहे मुंशी एको दाईं ना आया है। मुंशी! हाँ मैडम। कब से हम दुआरी बैठ के बलावत हई, कहाँ है? अरे यहीं घर में हम बैठे रहे, मतलब ना। अरे हमार बहुत भारी समस्या, हम बहुत सोचे सोचे परेशान हो गए ही रतिये से, का करी? ऊपर धनिये वाला है? हाँ। अरे जितबू अब की होए, मतलब ने, देखे बाबा आई। का जानी गाँव वाले ओटो ओटो देइहे दौना। देइहे ओटो। बाबा आई है? हाँ। अरे कौन हो ज्ञानी बाबा जौन की नमो सुने रहे का? हाँ, हाँ। तब कब कोई जाए? तब चला चल जाए, वहीं जानता हूँ। जानता हम? हाँ, हम गाँव में बहुत सबके सहयोग करे है। तो हमें मालूम, बहुत जनक लगे। करे ही कि नाहीं करे, हाँ, तू ही बताओ मुंशी। हम देखता रुपये पैसे समझित नाहीं के दुख बीमार होत है, तुरंत ही हम देखा मदद करी थे कि नाहीं करी। हाँ, वो तो जानता है, सबका हेल्प करे है। सुई दवाई में देखता सबका पैसे कौड़ी दे ना दे। हाँ मैडम, कहे हउ तो, लेकिन गाँव में बारे में इनका बात आर वहीं तो मिलबे करे अब। तब का करा जाए? तब चला वहीं बाबा से मिल लेवा जाए। हम सबेरे से कुछ करे नाहीं, मेरे बहुत टेंशन भवा। अरे मैडम, तुम जितबू हो तो। तब चल जाए ज्ञानी बाबा के लगे। हाँ, चला। कुछ दान दक्षिणा लगबो करे। अरे, दे दू 5-6 हजार रुपये। चला, तब चल जाए। चला। चला। मुंशी, हाँ। बहुत तगड़ घाम लागत है, खाली झूठे तगड़ ले तो छाँव हो करबा। अरे छाँव बा, चला। चला, इतना तेज धूप बा, जानता है, तब कुछ ना मेहनत करब, ना पैदल चलब, तो जानता है पब्लिक ना करे कुछ। अच्छा मैडम, अब घाम नाहीं लागत ना? नाहीं, छाँव बा, चला। तोरा प्यार में हम बदनाम हो गइनी, बदनाम हो गइनी। तोहरा प्यार में हम बदनाम हो गइनी। चला मैडम, चला ला, कला। हे बाबा, गोड़ धरत ही। बाबा, तोरे गोड़े गिरत ही। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। बाबा, बैठो बाबा, आप लोग को बताओ क्या समस्या है? हमार बहुत भारी समस्या बा बाबा। हाँ, बताओ बच्चे। हम प्रधानी लड़त ही, जीतब कि नहीं? हाँ बच्चा, बिल्कुल जीतोगे, बिल्कुल। अरे, बहुत हम जान ला, पब्लिक को हम बहुत मदद करेंगे। हाँ यार, बिल्कुल, बिल्कुल जीतोगे, बिल्कुल। जैसे बाबा हम कहत ही, मजे के गाँव में सपोर्ट मजे कर रहे हैं, पैसे कौड़ी के, हाँ। मतलब इस करा जो है जीत जाए ना ये। ठीक बा बच्चा, जीत जाएंगे। तब हम पक्का समझी? जीत जाब। हमें कुछ मिले नहीं आए। अरे बाबा, पहले हमें जीते देता, तू जौन कहबे तवन हम करब। कहबा तो ये नीम बा ना, देखा हम मंदिर वंदिर बनवाए देबे। ठीक बा बच्चा। खाली हमें एक दाँव जीते देबा। बच्चा जीतबा, जीतबा। ओ बाबा, तोरे घाम हम ना लागत? ना बच्चा, घाम ना लागत। अरे, तुम ते घाम लागत। तब हम पक्का समझी बाबा कि कच्चा? समझ ले पक्का। पक्का समझी? तब मुंशी काउ करी? तब बाबा सही कहत हैं। चली तब? तब चली बाबा? चलो बच्चा, चलो। चला हो मुंशी, चला। इतना घाम लागत बाबा, कैसे बर्दाश्त करत है? बर्दाश्त ये सब बा। चला ठीक है। तब बाबा तोरे लड़के बच्चे नाहीं हैं? नहीं बच्चा। सन्यासी है? बच्चा। चला मुंशी। ओ बाबा। चला, चला, चला। बच्चा, तुम गलत बोल रहे हो। अरे जाए दे, लड़के हन, मजाक करत हन। मतलब चले के जानता है का करी कहत हन बाबा? हाँ। जैसे सथो चला, सपोर्ट करा हमार, जैसे ओटो बदे। हाँ, वही अरे, हमार आशीर्वाद सपोर्ट करे। चला ठीक है, चला तब मुंशी आओ चली। बाबा। हाँ बच्चा। तब अच्छा बच्चा, तू उन्हें ओढ़ाए रहो, हमरो घाम लागत, ओढ़ा दी। अरे बाबा। मुंशी ओढ़ाए दो। मतलब ये हम कहत है, दिहरिया तू देबा कि हमरे मैडम देंगी दिहरिया? ठीक बा बच्चा, घाम ना ले। 15,000 रुपये महीने लेते हैं, खाली छतवा ये ओढ़ा रहे बस ऐसे। कहो मुंशी। हाँ, मैडम। पूरा ये ज्ञानी बाबा हन कि छिनरा बाबा हन? सही तो लागत है। सही लागत है। हाँ, ये पूछ ली उमरी कै साल। ओ बाबा। हाँ बाबा। तू कै साल का, तोर उमरी कै साल का? 35 साल की। इतना कम उम्र में तू संन्यास ले ली है? हाँ, बच्चा। तब हम सब चलता ही बाबा। ठीक बा, चला बच्चा। चला मुंशी, चला जाना, घाम बहुत अच्छा बाबा। दक्षिणा उक्षिणा ले लेना, प्रधान है। 15,000 दक्षिणा दे दे। अरे बाबा, पहले तोहार कृपा होई, हम पहले इलेक्शन में जीती, ओकरी बाद 15 का तो हम 20,000 दे। ठीक। चलता ही। चला बच्चा। चला मैडम, चल, चल। कहो मुंशी। हाँ। हम उधार कइके सही करता है, गलत? गलत करत हो, पैसे दे देबू, जीत कैसे गलत? अगर न जीतब तो हमार 15,000 रुपये डूब जाए। नहीं, मतलब हम जैसे कहते दिन रहबो तो ने, तो जान छोड़ के अपनो ताकत वो लगा चला, काग धाई आओ तब दे। चलो बाबा से बताए। ओ बाबा, फिर हमारे सब आओ ना, एक एक महीने के बाद आओ फिर। तब चलता ही बाबा। चलो बच्चा। चलो। चलता ही बाबा। चलो। ना, ना, कुछ दक्षिणा उक्षिणा देबो ना करे, ना ऐसे चला गए। जितबो उनका नहीं लागत बा। बाबा के दक्षिणो ना देहेन। सारे लागत एकदम पागल रहे। ई तो जनबे करत हन हम छिनरा ही, छिनरा बाबा। पर का करी? जौन करे के परत है। तोहरे चक्कर में अबकी जीतत नाहीं है। का जीतत नाहीं है, अपने कुल किया है। अपने का कीन है? हाँ, न केहू कॉलोनी दिया, न केहू नलका दिया, अपने काम बनवत रह गया। तो कहो है, हम पाउजे बनवा दे, बनवा दू, बनवा दे। अब देखो, ओकर बोल चाल ज्यादा, अब आपके मिले अगर पता करिए है। तो खड़ंजा बनवाए होता तब पौधा, आपकी पौवा उवा न हो। खड़ंजा तो बनवाए। हाँ। अब तू कहो, एका बनवा दो, ओका बनवा, तोहरे चक्कर में घर बनवाए, ई बनवाए, खड़ंजा बनवाए। चला देखा जीतत है कि नाहीं अब। हमें तो नाहीं लागत है जीत जाबे। मेहरारू पहले तू भागत हो। तो ऐसे सहुरवा के है यार, सहुरवा के आप की नहीं, अब खाली दुई चार मने मेहमान तन गाँव जाते कुल बिच्ची में आवत था। तो बिच्ची न मारिए दे। दऊ मारा भाई, बात ना सुन बा। ना सुन ना। जीत जाए कि नहीं? लड़के, लड़किन में बात बताओ भाई, जीत जाए कि नहीं? जीते भाई कि नहीं? जीतबा। जीते अब? हाँ। तब लगा लड़के कहे बा, अब तू जौन आए ने, बारे उल्टा चला, चला देखा। अब आए, जौन आए, उठन घूमे, घूम, लेडीज डिलीवरी फिलीवरी कुल दौड़ी बैठे हो। हाँ यार, तो दौड़ी थी। तब तक आए तू घरे में रहा, हम थामत रही, अब का भला? हमर ना जौन बनवाऊ, अपने कहू, अपने सेकत तब गाँव देश बनवाऊ। गाँव देश जा दे होता तो हमार सपोर्ट न रहा। सपोर्ट। जा देबे न की हमका का तू घर में रहा, हम बनवत आई, तू का बनाया? पिछल्ला बनवा, अगल्ला बनवा, तब अब हम मूड जिन खराब, तू बताई देते। तू चलना चाहत रहा, सोफा चाही, टीवी। ई बकवास करबा, चल के घरे घरे वोट मांगबा। बनवा लू, मारू पूरा मार, आपकी में लागत पता कर लिए, अब देखा, हम हल्का बा, चाहे 10 लाख रुपये बाटी। हाँ, तो चला घरे, हम बाटी ने देखी, तो देखा, चला वोट मिले अब कौन भरोसे बाप के जीत जा, ठीक बात है। हाँ, चला देखी। दू तल्ला बनवाए, खड़ंजा बनवाए, कुल बनवाए, लेकिन पैसा पूरे लेडीज पूरे काम के मजे। काम के है। तोरे के ना थोड़ी। तो खवाऊ पाई है जो है। अब 20-30 लाख। वोटवा मांगा नहीं जा, मूड ना खराब किया, हम खराब किया। चला मांगा, वो हम बस ना, हम बिल्कुल ये अपन खास मनाई रह जाना, पैसा जैसे माला फाला। हाँ, चला। अब टेंशन नहीं ले तू। हाँ। तो रिच्चो टेंशन नहीं ले, पुरान प्रधान है, उनके तो नवा नवा मार बिटिया के रुपये जहाँ फेंकम ना, रुपये खेला जमाना चलत बा। हाँ, तो चला पहले वोटवा मांग ले। अरे मांग ले, ये बात ना, लेकिन यहाँ रुपये फेंकम ना, खरीद लेबे तुरंत। हाँ, चला। हाँ, हल्के में चला मांग वोट। कहो मुंशी, हाँका तहा पछोरा तहा। हाँ, मैडम। हाँका तहा पछोरा तहा सुपोर से। हाँकत ना है, मतलब ना, हम कहे थे, खबरो उठाई दे। नद्दी गाड़ू बड़का मुंशी बना है, एकदम मारे है, हमें पछोरन समझ ले है यहाँ। अब चला, हम बेना देवा, बेना। एक तो ऐसे दिमाग टेंशन बा, कौनो अकिल बुद्धि बताऊ बा, खाली हलरो हलरो करे बैठा। का अकिल बुद्धि बताए, हम तो बता, बताए। कितना हमरे दिमाग में टेंशन बा, का सोचा पहले। अभी हमें पगलों 50,000 महीने तोहका देत आई है हलोरे बदे। अबे 3 महीने पैसे रोके हो। अरे इलेक्शन ज्यादा दिन चल लो, इलेक्शनो जीते दे तनी। देख तब, घर दुआर देख तोर कैसे बनवाए देबै। हाँ, चला देखत है कहीं बनवावत। हाँ, ठीक बा। का मैडम? हाँ। ऐसे बैठी रहबू तो ऐसे मतलब चुनाव जीत जाबू? का करी भाई?